हे दुलहिन, चहवै बनाई लउतिउ। एतनही पिए के शौक हुए त जाई के बनाई के पी लियो। हमार हिम्मत नाई बाटे। हाँ, बनावे क होत तो हम खुदे नाई बनाए के पी लीत, मूड़ पिरात बा बड़े तेज से। हाँ, तो हमरो हिम्मत नाई है, हमरो गटई पिरात है, ठीक है? हम काव कहित है ना बड़की अम्मा, तू दादी के मूड़ दबाई दियो और दादी तहार गटई दबाई दिए। तई बोले दहिजरा पुतवा, तई तो चुप्पे रहो। काव कही, तनी भर मजबूर बाटी, नाई तो तहार करनी बिगाड़ दी, हाँ। लेकिन काव बताई, है तू फायदा उठावा ली वही का, हाँ। सही कहत हिउ दादी, अब तू रिश्ता के मर्यादा जोगावत बाटिउ। मर्यादा वर्यादा कुछु नाई जोगाइत बाटी, हाँ। अरे, बस ई मोटकनी से ना जीत नाई पाइब, जीत नाई पाइब, हिक नाते ऐसे नाई उलझीला हम, हाँ। अब ई आज बाई झगड़ासी, हिक नाते ई बहुत उल्टा सीधा कुल बोलती बाय। ए बूढ़ा, हम लड़ासी बाटी कि तू लड़ासी बाटिउ? हम तो जाइत बाटी एक ठू गाना गावे। बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। तुहैं तो मजा आवत बा दहिजरू पुतऊ, हाँ। अरे बूढ़ा कहै हमर गोड़वा दबाई दे, मुड़वा पिराए हमर मुड़वा दबाई दे। आओ बुढ़ऊ कहै एकर गटई दबाई दे, घर से निकारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। अरे कलिया, पढ़े नाई गए है ना, वह देखा थार मास्टर आवत बाटिन। हाँ, वह आवत बाटिन, जाके लुकाई जाओ दहिजरू पूत नहीं काए। अरे दादी, हम्मे नाही तुहैं लुकाए के चाही। अरे दादा, नाही तो जान जइहैं हमार मास्टर जी। काव जान जइहैं रे दहिजरा पूत, काव जान जइहैं? अरे दादी, ना पूछो, ना पूछो। अरे हम अपने सर जी से बताई के आए हैं ना कि हमार दादी मरि गई बाटी, तब 2 दिन पढ़े नाही आइब। तू दहिजरू पुतऊ नहीं काए, तू तो चाहता बाटे निरहू का बाप, हाँ, तू तो चाहता बाटे हम मरि जाई, मरि जाई हम, हाँ। हम नाई, हम नाई दादी, सुखे काका अलबत चाहत बाटिन कि तू मरि जाओ। हाँ, वह हमसे कलिया मिला रहिन, तो कहत हिन कि लगन खतम होई गवा बा, पूड़ी खाए के नाई मिला कहूँ। अब तोहार दादी जब टपकी जइहैं, तब्बे खाए के मिली। तब उनका तेरही हुई, तब वह खाए के मिली। मिलाई दिया, मिलाई दिया दहिजरू पूत सुखे का, तब उन्हें बताई थई हम, हाँ। अरे कल्लू, तुम तो कल बताए थे कि तुम्हारी दादी मर गई हैं। अरे मास्टर साहब, उ हमार सग्गई दादी नाई रही, उ हमार पटीदारे में दादी रही, वनही मरि गए रही। अच्छा, अच्छा, तभी तो मैं तो डर गया, मुझे लगा कि चुड़ैल बैठी हैं। नाही, नाही मास्टर साहेब, अरे खाली हमार बूढ़ा देखहिन चुड़ैल लागनी। चुड़ैल नाही हुए। और कल्लू, तुम ये बताओ कि स्कूल क्यों नहीं आते हो तुम? अरे सर जी, हमरे बप्पा कहा थिन ना कि यक्के जगही बार बार नाई जाए के चाही, बार बार जाए से इज्जत कम होई जात है। मास्टर साहेब, एक ठो बात बतावा जाए, एका काव पढ़ावा जात है, कुछ पढ़ाई लिखाई अइबे न करत। अरे नहीं नहीं, कल्लू तो इंग्लिश बहुत फास्ट बोलता है। कल्लू, इन लोगों को यकीन नहीं हो रहा है, बोल कर दिखाओ जरा। ठीक है, बोली था मास्टर साहेब। English, English, English. देखा मास्टर साहेब, इतना फास्ट बोली था इंग्लिश। अबे गधे, मैं इस इंग्लिश की बात नहीं कर रहा हूँ। जैसे राम घर जा रहा है, इसको इंग्लिश में ट्रांसलेट कैसे करेंगे? ट्रांसलेट करे का कौनो जरूरते नाई बा मास्टर साहेब। अरे साइकिल लइके जात बाटिन, गिरिहैं तहाँ वनही के मुंह फूटी, हाथ गोड़ टूटी, हमरे बाप के काव जाई। तू रहबो एकदम भट्ट गंवार। तोहरे पढ़ावा तो हुए मास्टर साहब। हम पढ़ाते हैं, जब ये नहीं पढ़ पाता है तो हम क्या करें कि तब यह घोर के पिया दें इसको? इसी तरह से तुम्हारा आचरण और व्यवहार रहेगा तो कोई तुमसे शादी भी नहीं करेगी। शादी का टेंशन नाई है मास्टर साहेब, शादी का तो लाइन लाग है। हाँ, शादी तो होइन जाई। कौन कौन करेगा शादी तुमसे? कौनो लड़की करी और के करी? लड़की ही से तो शादी होती है, और किससे शादी होती है? ऐसन कौनो बात नाई है मास्टर साहेब, हमरे मौसी के लड़की के लड़का से शादी भा है। अरे यार, तुम तो हमें पागल कर दोगे। ये बताइए आंटी जी, ये रात को घर पे पढ़ता वढ़ता भी है? हाँ भैया, 2 बजे रात तक पढ़ा लाई। कल्लू, तुम रात के 2-2 बजे तक पढ़ते हो, फिर भी तुम्हें पढ़ना नहीं आता है। तुम क्या पढ़ते हो रात को? गर्लफ्रेंड का भेजा हुआ मैसेज। तभी तो मैं कहूँ कि तुम इतने बर्बाद कैसे हो गए हो। बस, ट्रेन, ऑटो के पीछे कभी नहीं पढ़ना चाहिए। लेकिन मास्टर साहेब, सभे तो कहत है कि हर सफल आदमी के पीछे औरत के हाथ होत है। देखियो बूढ़ा, गुरु गुरुए रहि गए और चेला सक्का होई गए। और तू मटका भैंस का भैंसिया रहि गयू। जाए दियो मास्टर साहेब के, तब तुहैं हम बताई थई, झोटवा पकड़ के ना उखाड़ेन तो हमरो मोटका नाई, ऊ झिनकू क अम्मा नाई। हमारे स्कूल के लड़के पढ़ लिख के आईपीएस, आईएएस बन गए हैं और तुम हो कि तुम्हें कुछ आता जाता ही नहीं है। ऐसा है ना मास्टर साहेब, हमरे हियाँ ना पिछले साल के बात हुआ, हमरे हियाँ ना एक ठो चाचा आए रहे। तब उनके गोड़वा ना नीला पड़े लाग, तब कहिन चलो कौनो डॉक्टर के देखाई दियई। तो डॉक्टर के लगे गइन, तो डॉक्टर कहिन, "ओहो हो हो हो, तोहरे गोड़वा में तो इन्फेक्शन हुअत बाय, तोहार गोड़वा तो नीला परत जात बाय, जहर फैला है।" कहिन तोहार गोड़ काटे के परी, तब वह दूनो गोड़ काट दीन उनके, अब फिर प्लास्टिक के गोड़ लगाई दीन। तब प्लास्टिक के गोड़ लगाइन, तब घरे आइन, तब फिर उहो नीला परि गा दूसरे दिन, तब फिर गइन, तब फिर डॉक्टर किन, ओहो हो हो हो। तब डॉक्टर साहब कहिन कि अच्छा, अच्छा, अब हमें समझ में आ गया है, तुम्हारी लुंगी में से कलर छोड़ रहा है। बहुत बेवकूफ डॉक्टर था। वही हम भी कह रहे हैं मास्टर साहब, अपनी गलती दूसरों पर नहीं थोपनी चाहिए। देखियो बूढ़ा, कलुआ का दिमाग भियई के जूता मारत है। ऐसन है ना, सुनो, एक ठू हम सत्संग में गए रहन, तो वह बड़ी भीड़ रहा, तो एक ठू महात्मा रहिन, तो वह ना बड़ी बढ़िया प्रवचन दियत रहिन। तो वह ना बड़ी भीड़ रहा, अरे बड़ी भीड़ रहा, अरे कम से कम 8, 10, 15 लोग तो रहबई करिन। यह मेर बतावत है जैसे करोड़ 2 करोड़ मनई हुए। तब वही में से कुछ लोग बाबा पे उंगली उठावे लागे कि बाबा पाखंडी बाटिन, बाबा ढोंगी हैं। तो बाबा गुस्साने, तब बाबा गुस्साने और कहे कि मैं तुम लोगों को इसकी सजा जरूर दूंगा। बस सभे आन्हर होई गए। अरे बाप रे बाप, तब तो बाबा के बड़ी शक्ति रहा। तब कुल मनई लागे रोवे, लागे मूड़ पटके, कहिन, "बाबा, हमरे आँखी के रोशनी वापस कइ दियो, बिना रोशनी के हम का करब बाबा? हमार अखिया नाई रही तो हम अपने पूरी जिंदगी के का करब? अरे बाबा, हमार अखिया वापस कइ दियो, नाई तो हम मर जाबे।" अब भैया, बिना आँखी के कैसन जीवन? बाबा बहुत जोर गुस्साने, डांटिन सबका, कहिन, "अरे बेवकूफो, लाइट चली गई है, हमने कुछ नहीं किया है, कोई जाके जनरेटर स्टार्ट करवाओ, हरामखोरों।" अब यहाँ से कउनो बहाना से खसके के परी भैया। आइत बाटी बड़के बप्पा, आइत बाटी। अरे मास्टर साहेब, अभी तू कलुआ का जानत नाई बाटेव। अरे उ बड़ी चालाक बाय। हाँ, अभी ओका जानत नाई है मास्टर साहेब। एक दिन उ जहाजी पै से कूद परा रहा, अउ ओकरे चोट नाई लाग रहा। आय, काहे? काहे कि जहाजिया निचवा रहा, उड़त नाई रहा। अरे वही तो मैं सोचूं कि वो इतनी ऊपर से कूदा और गिरा और चोट भी नहीं लगा उसे। अरे तो ऐसे बोलो ना।